कल्हियाँ हमार मरद मुरई लइके आ रहे, एक्को नीक नाय लइके आ रहे, पातर पातर रहा। देखी बे एक्को मिल जाई तो। यह दे बाटे, ई मिलि गवा, ठीक कौन है? के कहा रहा हमरे खेतवा में मुरैया उखाड़े? केउ कहे नाय रहा, हम मने दादा हका तू उखाड़ लिहू, कितना मेहनत से हम पाले रहे। हमें का छपा है देखा थे हो? अब का दिन हमरा त निमरा तो उखाड़ लेन, खाए के मन कहत रहा। इतना मनबढ़ मेहरारू हमरे गाँव नाय रही, जब से तू आयु, केन कबार नाय बेचे दिया थे हो। इतना खाए के शौक हो तो कह दे अपने मरद से बोल आए। मरद हमार लइके आए ना बाजारी से, वो बहुत पतरुआर रहा। पतरुआर रहा, वैसे काम चल जाई। अब आई था बताई था उन्हें सार का, हम तोरे मरद का। चलो, जाओ हट। हमरे एक ठो मेहरारू ही, ओकर मुँह नाय। अब काव बताई, जैसे कोनो जानवर हुए, एतना चट्टू ही, चाउमीन, बर्गर, पता नाय काव काव। जाई बजारी बताओ, एक तो गाड़ी लेके चला गया, जने मंगनी दे दी हम। ए बिलान दसवा, अपने मेहरारू का तो संभार ले। एक बात जाने रहो, नहीं हमसे हरामी मनई कोई है नाई गाँव मा। सही बदतमीजी वाली बात कौन करत हो? बदतमीजी का हो? तब का भी कहा? ई बताओ, मुरैया तोहर बाप बोए रहे कि हम बोए रहे? कवन मुरई बात करत हो? अपने खेतवा की बात करित है। अरे मुरई, तब का भवा? तोहरे दुल्हन गई रहा, और होका बिया खातिर पाले रहन हम, कि बिया मा होका बिया खातिर छोड़े रहन, उखाड़ लाई। अरे तो एक ठो उखाड़ लाई तो कुछ होई का? काहे उखाड़ लाई? हमरे तमाम मुरई धरा है, वैसे चली गई हुई है। बहुत मुरई वाला हो, कितना मुरई धरे हो तू? बहुत मुरई है। देखो। यह बड़, यह बड़ मुरई रखे हैं। यह बड़ हुए चाहे वह बड़ हुए, अपने गाड़ी खोज लियो मुरई। समझाए दियो तू अपने दुल्हन का। दी, पहले घर पकचोदी ना जानो कि हाँ, आवर रहे, ऐसे बढ़ चढ़ के वो बोल दिया, रोसा लिया रहे। जवन तमाचा मारब ना, मूत मरबो छाले से तुहैं। मने हमें तो तमाचा मारबो? तब रे। खतरा तोरो का होई का? बिल्कुल, अब छुआ के देखो, अब ही का बहाई दी तुहैं तुरंत है। हरामी साले, खरीद लिए तोहरे सबका खड़े खड़े। वो खेती करब ना हुआ है। जाओ, 2 दिन के बिटिया हुआ, तू उसे जबान लड़ाई कोनो फायदा ना है। जाओ। ऐसे 2-3, 10 लाख रुपया माने झांट समझी थे भाई, तू ना जानत हो। हरामी साले, भाग सारे निकल, काली एक झांट। दिमाग खराब होइ गए, कहूँ ना जाब लावे चाउमीन वाउमीन। का भवा? ये बताओ पहले, इतना इतना फैलहरा है, हाँ। और हर चीज लाए लाए तुम्हें दीत है, तू मुरई उखाड़े गई रहा? अरे भगवान, आवत रहन रहिया मा से तो देखेन तो हमें लालच लागत, हम गएन उखाड़। तो कौन जरूरी रहा दूसरे मा जाए के? अब चली गएन, गलती तो होई गवा। गलती होई गई, गलती होई गई। नाक कटावत ही जाए के कि एक ठो उनके मेहरारू आही मुरई उखाड़े दूसरे खेते में। चाउमीन लेके आओ। चाउमीन ना, लौड़ा खाई लियो। हरामीन, दिमाग खराब करे रहा तू। ओ सार ओकर कौन औकात रहा, बोल के चला गया चार बात। अब बोल दे, का लिया सार? करी? अब मारे झगड़ा ना कर। तो ठीक ही ना, मारे के उतारू रहा, का करे के रहा दूसरे खेते में? ई मेर मरद तू है, वो हमरे पास बोलता है। का चिल्लाती बयान दसो? अरे का बताई बप्पा, नाक कटाई। का? ये बताओ, ये तरह तरह मुरई, प्याज, लड़वा, लहसुन, हाँ। कुल लइके आइत है, इनका पेट नाई भरत। तो का? गई ना दूसरे खेते मुरई उखाड़ के बिगड़ुआ खेतवा। अरे इतना खराब हमार गाँव है, वो क्या करो कर खेत में जाके यहाँ? जात आवत रहन खेतवा से, तब देखेन रहा तो उखाड़ लिहन। ए तो इतना लल्लान नहीं तू मुरई खत्ती। अबे कल तो लेके आ रहा नहीं, पातर पातर लेके आइन रहा। तब पातर पातर ना, मोटका तो वही हइये है, बचा है भाई। तो ओकर नहीं जो वो है खाई लिए। अरे हम सोचे रहन कि सधवा के दिया भाई, जब खाना खाए बैठी है तब। जाओ, मारे नाक कटाई दियो, का बताई। अब जब लई आइन बप्पा तब मने हाई ग्रेड वाला लाग धरे हन। खेत तक बड़ा तरह मोट के, वैसे इनके ना घाव हुआ था, दूसरे खेत में जात हूँ। अब के समझावे, ले आए हो भैया अपने पसंद के। अब 8 तारीख से बता दी थे, कहूँ हमें वरहा ना सुने मिले बात। हाँ, नाहीं जाबे। हाँ। लेकिन हम कदी चाउमीन लाई दियो। आज हम चाउमीन ना लाए पे हमारा दिमाग खराब हुई है। चलो रूम में हम मुरई खवाई तू, चलो। आज तक कोई गांव जवार में हमें बोल नाहीं पावा रहा। मारी साला 2 मिनट में इज्जत ले ली हरामी साला। अरे का भवा काका, काहे इतना गरमान? काव नाहीं भवा, ई बताओ हमें हाँ। कि हमरे नुकसान किहिन, अब हमरे ऊपर गरमान है। अरे कौने कलयुग आइ गए। कौने चीज के नुकसान? ई बताओ, चिरौजी कूद के बिलान दास के कितना रुपया होइगा हो? भाई काका, हम एक सफर काट के आए हैं ना, तो वह पैसवा है तो उड़त है हम तनी भर। उन्हें कहियो ऊ मार मारब ना कि वह ससुर कहूँ मुँह देखावे लायक ना रही है। अरे तो हाँ, हरामी सारे। गलतिया का है काका, वो का तू बताओ उनके? गलतिया ई है हाँ। कि हम मुरई बोए हन अपना खत्ती कि गौवा इलकवा खत्ती? ना, अपना खातिर अपना खत्ती बोए हन। अब हुनके दुलहिन गई, हमरे जौन बीवा का छोड़े रहन, उहे मुरैया उखाड़ लाई। अरे काका, वो बहुत बड़ी बादर राना है। कल हियाँ हमरे मा गई धनिया के पाती खोट लाई इसी बिना पूछे। और जब हिनसे गएन ओरहन दिए, हाँ। तब ये उल्टे सार काला पीला हम्मे कहिन ही। तो मना मा हमरे बहुत बड़ा क्रोध बन गए। और हम एक चीज मना मा सोचे हैं। कौन चीज? जैसे तू हमार एक काम के लिए मदद कर सकत हो? अरे काका, तोहरे लिए तो जान हाजिर है, तू बताओ खाली। हाँ। हाँ। बस, बस, सही कहे। समझ गए हो? हाँ, हाँ। चलो, आओ चलिए। हमही जाई खेत बारी देखे, हमार बुढ़ऊ आइन हुए तो घर पे दिन भर खटिया करतुरिया, नाय सोचिहैं कि पतोहिया जाती, लाओ हमही जाई देखिया, एकदम से जीव हमार कच्चा करे हैं। हाँ। और भाभी, का हाल चाल है? बढ़िया भैया। तो इधरिया जंगलो करिया का करे गई? अरे, वह बानर लागत रहिन खेतवा में, कुल बलिया नोच नोच खाई लियत हिन गोहुआ। अरे, अकेल ना जावा करो। काहे? अब साड़ी वाड़ी पहिन के जाती, बानर भगावे लगो, डंडो ना लिहे, कुल खींचे लेंगे, तब का करबो? हाँ, वो तो हइये है, लेकिन अब का करी, बुढ़ऊ हमार जाते ना है कहूँ। उ सार दिना भर वहीं लेटा रहत है, उठे कह दियो जैसे मिर्गी पकड़ लिया था ओकरे हमें। ना, उल्टा ना बोलो, हमार बुढ़ऊ हो तो उल्टा बोलबो तो ठीक ना लागी भैया। और बताओ? हाल चाल ठीक है हमार। तो ई कहत रहन भैया ना देखाते। भैया ये गए रहे बजारे। तो अकेल ना जावा करो, केहू के बलाए लिया करो। अब केका बलाए लिया? अरे बुढ़वा के अपने बलाए लिया करो। अरे हाँ, कहब, देखब, देखो का। वही कहते अकेल अब ना जाए। ठीक है भाभी, चली। ठीक है, ठीक है भैया। पगहा तूर लिहिन, मोहरी खसकाय लिया थी, इनहू बर्रैया ही बर्रैया पियवर। हाँ। ए काका। आ? अरे जवन बतिया बतायो रहो सही निकरा। हाँ। अकेले सही जाती खेतवा। अच्छा। अब आगे पीछे केउ ना है। हाँ। वकर मर्दा बिल्कुल नहीं ना है, और बुढ़वा तो और सार खटिया तर तूरत है। हाँ। तो एक सुनो बतिया हमार। हाँ। तोहरे दिमाग नाई है, हम कही जवन में तू खाली करो बस। तो बताइबो। हाँ, तू लड़क पिल्ली हौ। अच्छा, ठीक है। हाँ, जाओ। ठीक, ठीक। हे काका, काका। का भैया? दिना भर खाली सोते रहत हो। अरे, कम से कम जुतवा तो निकार देते हो। नहीं भैया, गए ना बाजारी, तो इसे आने वाले लगन बहुत नींद लाग रहा, बताओ ई। आजकल जब जानत हो जुग जमाना नाई ठीक है। हाँ भैया, तब जमाना तो बहुत पतोहिया का का करे भेज दियो रहा, लोग कहबर गाँव के छेड़त है। नाई भैया, पतोहिया हमार समझदार ही। अकेल ना भेजा करो काका, हम अपने आँखी से देखे ना, कसम से बताई थे तुसे। सही? हाँ, ऊपर ध्यान रखो। अच्छा ठीक बतायो भैया, हमरो कबो कबो मना कहत रहा कि देखा सुना करी, अब हम आज से एकदम गौर कई के देखब। हाँ तो ठीक है काका, आगे से ध्यान रखियो, हम चलित है। ठीक है भैया। कहाँ जाती पतोहिया? कहूँ नहीं बप्पा, जात ही कंडी आने खेतवा मा से। अच्छा, अच्छा, जाओ, ठीक है। जाइत है पीछे पीछे में, देखी तो के सार हुआ हमरे पतोहिया के नजर मारत है। जात तभी कौनो सारे बहिना नजर औते। पता नहीं झुरान है कंडिया कि नाई झुरान है, कुछ समझ में नहीं आवत है। ठीक से झुरान ना है, लेकिन लगावे के तो लइके जाही पड़ी, का करी। तू का करत हो बप्पा इहाँ? कुछो ना है पतोहिया, ऐसा चला आएन खेत खरिहान देखा कि अच्छा, अच्छा। का होत है। केउ है तो नहीं है? नाही, ऐसे तो केहू नहीं बा। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। ले जाओ कंडो ना। हाँ, ठीक बा। ठीक है, हम जाइत है। अरे बाप, इतना घाम का बताई हो, दौड़ाई देती, बताओ। बारी के बात साली के ना हम जाइत ना हुआ 20 किलोमीटर। दिल लगनी हो, पता नहीं कहाँ चली गई। जब आओ घरे तब नाई रही टाइम से। तै कहाँ गए रही रे? अरे वहीं गए रहन खेतवा। का करे, जब बाथरूम हियाँ बना है तो खेते काहे जात? अरे गए रहन कंडी उठावे। अच्छा एक ठो बात कही? कहती हूँ ना। आज तक बप्पा हमरे पीछे नाय लाग रहे। हाँ। लेकिन आज हम गए रहन कंडी उठावे ना, तो घर से जैसे निकरे तैसे पूछबो करे कि पतोहिया कहाँ जात है, और वहाँ गए ना तो वहू पीछे पीछे गए रहे, चक्कर मकर किहे रहे। अरे तो गए होइहैं पिछवा अपन देखभाल करे भाई, खेते उते, वसे तुमसे का मतलब? ना, आज तक ना गए रही, ना गए रही, तो हमको कुछ बस लागत है। हाँ, बस लागत। हमरे बप्पा के यहाँ तो छिनरई लगइबो है। अब छिनरई वो सब, ई सब हमरे ऐसे ना आई हुआ था। ये का कुल तू ना सोचो। वो तोहरे हो सकत है सेफ्टी के लिए गए हुए, ना उनके कोनो पर्सनल काम रहा, वो खेते में साँड़ वाँड़ ताकत रहे हुए। अब पता नहीं, हम ना जनतन, गइन रहा, अब हम कहन बताई तुम। एक ठो असल में साँड़ आवा है, परसों देखेन है। हाँ। खूब तगड़ा है, काला काला। और ऐसे लम्बा का, यह बड़ है पुछिया एकदम। हाँ। हाँ, तो वो जानत हो बहुत दान करत है सार। अच्छा। हमरे इलाका में गाय कम ही, तो यह वजह से उ सार खेते में चरत है, मारे दौड़त है, ओका भी बझावे तो होइ सकत है बप्पा गेहूं ताड़े। अब पता नहीं, हम ना जानते। वो सब अपने दिमाग मा न लायो तू। हाँ, ठीक है। गलत नेचर ना रखो, हमेशा सही बात सोचा जात है। ठीक, गयन हा। अच्छा। मिली रही। मिली रहा? तोहरे बहिन। हाँ। दिहिन। का दिहिन? अरे, वह जौन सामानवा मंगाए रहा भाई। अच्छा। हाँ। बढ़िया है दिहिन तब। मजा आइ गया लेकिन। जैसे दिए लागिन, वो मजा आवा, का बताई। असल में सोना चांदी है, इसे दई दिहिन। अरे, वो तो है ही है, तब दिहिन। छोटी तो उसे लेकिन दई दिहिन। चलो, तो घर में दिखाई तो, या जब हम धरे हैं ना, आओ। चलो। आओ। अबहीं देखान नाय, कसम से बताइत है, कोई गोली मार दिया तो बर्दाश्त रहा, मगर एक सारे गोली करेजा फारे डारत है। ए काका, जवन तू कमवा बतायो ना रहा, एकदम फिट के आए ना का हम। का फिट के? अरे जवन बतायो रहा करे का। हाँ। अब ऐसे ऐसे चलत है। अच्छा, तो यही मेर काम होई? तब कवन मेर होई, ओका बतइबो तब तो। दूसर मेर करे के पड़ी। कवन मेर? लेकिन काका, कवन मेर ठिकाई तबे हमरउआ। का करत हो? झाड़ू करत हो घरा? अरे, टाइम चाहे तो ले लियो तू 5000 रुपया। अच्छा, ठीक है, हाँ। ओका टेंशन तोहे टाइम निकरबो, तब भाई कौनो काम होइ पावत है। बगैर टाइम निकाले कौनो काम होइ नाहीं पावत है। तो आज हम पूरा दिना वहीं लाग रहा है। हाँ। और जैसे टाइम पाइब, जैसे ओका निकाल ले। बस। ठीक है, तो हम चली। और ओका लायक हमें दिखाओ, हाँ। तब फिर तुम्हें आइडिया बताइब का करे के है। ठीक, ठीक। जाओ। ई दहिजरा क पूते एक पिलागत, वहू खाए के बदा ना है हमार। दिन भर वही खेते महिया लाग रही है, दिन भर वही खेते महिया। घाम लागत, पता ना काहे सर दर्द होत बाटे। बहुत भारी भारी सर लागत, का जानी काहे। पतोहिया, हे पतोहिया, का भाई का दादा? पतोहिया, का भाई रे? का भाई दादा? का भाई? जाए देखी कहाँ है उ, चल बैधवा मिला। ए काका, ला, ला हमार इनाम दियो। का भाई बताइबो? का भवा? हाँ। यह देखो जवन कहे रहा। बस, बस, काम फिट होइ गया अब हमार। हमार 5000वा। एक काम करो, 5000वा तो 5000वा है। हाँ। अब ई फोटो हाँ। तू लइ जाए के दिखाए दियो। वनके घरा? हाँ। अरे तो एकर कवन टेंशन वाली बात है? अब मामला हमार फिट होइ गए। अब देखो का हुआ था। ठीक है, तो हम हाँ। देखाए का आई थे, पैसवा तैयार रखियो काका। आखिर तो हमरे ऊपर ना भरोसा है, हम तोहार पैसवा खाइ लेबे। बतिया ई है ना, जैसे जब हम खर्चा ना है तो खलबंडल मचा है। यही काम के लिए मान लियो 10-20 हजार खर्च होइ जात, हाँ। तो हम करी, इतना हम कमजोर ना हन पैसा से। तो ठीक है, काका, हाँ। हम आइत है। ठीक है, जाओ तू। यह देखो, एक तो बिना पूछे टिकट निकरवाए दिहिन, लेकिन ठीक भय निकरवाए दिहिन, निकर जाई का करब हिये रह कर। अबहीं पता नहीं कहाँ गई ही ना आई, सर सामान होइ जात देवस। और भैया का हाल चाल है? बहुत बढ़िया है भैया, अपने बताओ। हाल चाल हमरो ठीक है। हाँ। लेकिन माने के परी, हाँ। भाभी और काका इतिहास रच दिहिन। अरे, तो मने इतिहास रचे वाली कौन बात है भाई? जैसे पतुआ और ससुर हुए तो इतिहास रच दी तो का भाई? अरे, वो वाला ना, हे ही वाला। हम समझन ना कुछ काव कहा चाहत हो। दोनों जन का अफेयर चलत है। बकचोदी हमसे ना करो, हमरे घर मार तमाचा मूत मरबो सार, मने हमरे बप्पा छिनरी में लगावत हो। हम जान रहे तोहरे यकीन ना पड़ी ना, यही से हम कुछ प्रूफ लेके आए ना। कवन प्रूफ लेके आयो है? चूतिया सारे। यह देखो, यह देखो, यह देखो, यह देखो। हाँ, ई कहाँ रे? और दिखाई? नहीं, नहीं, अब ना दिखाओ भाई। ई कब के बात हुआ है? कब के हुए? कल हाँ। हियाँ के हुए। कल हियाँ के हुए? तब का? एक काम करो ना। हाँ। तोरे में शेयर मी है? हाँ, हाँ। तो भेजो तो हमरे पे एक वीडियो, फोटो ये भेजो तो। देखो पहुँचा? हाँ, आई। तू जाओ। ठीक है। ये सार बुढ़ौती में यही मेर करी है, सार गुल खिलावत है। अब इन्हें सार का बताए बुनहु का आवे दियो। वही दिन बतावत रही, नाई विश्वास किहन, लेकिन हमें लागत है कुछ दोनों मिला कंचक पंचा चलत था। आवे सार अब बताई था, आज इन्हें मारी डालत था। आवे सार अब यह डंडा खोस दी था अब सार के। आज देखत जवन ना हुआ, जवन होई कह रही। कहाँ रही रे? कहाँ रही, का बताओ पहले, कहाँ रही तै? तू डंडा उंडा काहे उठाए? डंडा? अरे डंडा उठाने कहा तो तलवार ना है, तलवार उठाए लीत आज हम। वध कइ दीत तहार हरामजादा। का भवा है? वो पूछे तो का भवा है? ये बताओ, तू और बप्पा दोनों जने मिलकर गुल खिलावत हो? कवन गुल दादा, हम नाहीं जान पाइत बा। हम्मे ज्यादा परपंच ना बताओ, हम सब जानेन, देखेन अपने आँखी, रंगे हाथ पकड़ेन है। देखो ना, अब आज उन्हों सार आवे, देखो, अब दोनों जन का अब लठिया बहाए दीत है। आवे जो सार का। गलती का, हमें कुछ समझ में नहीं आवत, तू का गलती? का चाहत हो? जौन करत हो का नाहीं जानत हो? का करी था हम? अनजान न बने, पग पर गटैया पटक दे, मर जाबो अब्बे। बिलान दसवा का चिल्लाथी रे? मुँह खोह दिया सार अब्बे, बस बिलाइन ना आधा हो जाबो हरामी साले, कुकुर। तरीका तो बोला करता है। अरे तू सार बाप लगन मुँह पियली सारे, पियली मुँह के सारे के, हरामी साले नहीं के। अरे तरीका से बोलने का तरीका का रे? का भाई? तू सार हमरे, तुहे क्यों नाहीं मिला रहा, पतोहिए मिली रही राखे का सार। अबे जुतवा निकाल मार, अब गिर जाबो तुरंत। अब मुँह पियल दिया सार, मर जाबो अब। मने तोहरे मेरे बोलबो तो बता दे। मने हमार पतोह हुआ तो हम ऐसा करी था रे। फिर सीना जोरी दोनों जने पतुआत हो का? तो का, का बा, भूत ऊत लपटी आई गया है? भूत हमरे नाय लपटियान है। हाँ। हे देखो फटुइया मी का करत हो सार? ई का हुआ? ई खेतम पतोहिया गए रही और गिर पड़ी रही झौरिया ऐसा। चूतिया ना बनाओ, ऐसा सब जब पकड़ जाता तो दुनियादारी बतावत अरे है। अच्छा पतोहिया ओरिजिनल फटुइया हो, कल ये वाला जो साढ़ के गए ना, पता नहीं का अब हम गिर गए, हमें फिर पता ही नहीं। साढ़ के पटक दिया वैसे बस छितरा जाओ साढ़ के गौरा। तो सारे इहे करे रहा, इहे करे रहा हरामी साले। इहे दिमाग खराब है बिलान दसवा तोर रे। अरे हम खोस दिया सार, हरामी साले, कुकुर। कुकुर बताओ, इनका सार का पाल पोस का ही खातिर पाल हमरे पोस पर हाथ उठा। फट सारे नहीं कहे। कुत्ता हरामी साले, जौन काम नहीं के ओकर सार कह के बैठा हो। का भे हो? कुछ ना देखत हो बिगाड़ू भाई, झूठे मेरे ऊपर लांछन लगावत है बाबू। का झूठे ना, सही बताई था। अरे का बताई तुमसे, कैसे कहे, उल्टा बोले रहे ना, ठिकात कुछ कहा। अरे हम कहे थे गाँव मसला है भैया, तू हम दुई बात उल्टा बोल दे तो हम थोड़ी ओका गठरी बांधे धरे हन। नहीं, नहीं, हो सकत है भाई, तू रिस हुए तोहरे का करे, तू से हम कुछ नहीं, हम कुछ, हमें कौनो माख नहीं है। हाँ। हाँ, जस उनका लड़का, जस हमार लड़का। अब सुनो काका तब। हाँ। खोल के कही था, ये सार हमरे पीठ पीछे मेहरारू का राखा थे। अहे देखो, या देखो, वीडियो देखो, फोटो। अरे, ई कुल गलत है भैया बिगाड़ू। ये देखो। आज तक कहूँ हे देखो, या देखो, देखो, हे, या देखो, या देखो। अरे बाप, तारो हमरे आँखी के सामने से भैया। अभी झूठ है। अरे बिगाड़ू भैया, ई कुल झूठ है। आखिर ई बताओ, हाँ। तू गाँव और इलाका के नाक काटे में लाग हौ। अरे भैया, अब तुसे का बताई, जब वो क्यों तीसरा का नहीं रहा? बताई, मने बताए वाला चीज है, जब वो फोटो है, फोटो तब मने खींचे का बन हो? अब फोटो चाहे के खींचा, हमें तू कम फितूरी जानत हौ, जहाँ तू कदम रखत हौ ना, आजकल के लड़के बहुत होशियार हैं। सही कुछ कह दे पतोहिया, हाँ। होशियार ना है बाबू, होशियार ना, होशियार कहो। होशियारे कही तो बहुत होशियार हैं भैया। हाँ। हाँ, चाहे जब परिवार आगे पीछे जात है, अंदर बाहर तो इतना ख्याल सबे रखत है। काका, हम तो सोचित है अब जहर खाई ली, अब कुछ बचा है ये ना है। आखिर ई बताओ, जहर खाए कौन फायदा होई? आय? काहे नहीं फायदा? हम कुछ देखबे ना करब। बैठ जाओ, इसी तो बताई। इनके दोनों जन के ना अरे बैठो भैया बिलान दास। हाँ। जाओ। हतना सरियारी पतवाह रही तू, मारी नाक काट दी तू। भाई, काका, हाँ। कहा था ना, हे जैसे खोस दी। हे, हे। अब खोसे वाला कमाए कि हाँ है? भैया, पतोहिया की का कुल फट सारे नहीं का भड़वा ससुर, हमसे ना तय बात कर, ही नहीं बात करो, अब काका मालिक है जान लियो। काका मालिक है तो काका ठीक बात बताइए। काका हमारे घर का कैसे मालिक है? है, भले हमार उनका बगत गए रहा एक दिन। तोहार घर भले हुआ है, हाँ। मगर तू ऐसे अपशब्द काम करबो? हम कौनो अपशब्द नहीं किया ना भैया, हमारे पतोह से पूछ लियो चाहे। अगर हमार बाप होते हो, हमार बाप होते हो, तो हम सोटवा गणियम खोस के मार डारी तुहका। तब हम हिला के, तब हम खोसब। नहीं। हाँ। तू ना खोसो। हाँ। यह लिए कि खोसे ना ठीक परी। तब तू कहा तो कि हमारे लोग गरीब रहे हो। हाँ। एक ठो होनहार लड़का रहा तोहरे। हाँ। बताओ। तोहरे लोग का ठेका पर भेज के सुनो, इतना तना रुपया कमानन, हाँ। तो अब फिर दुबई टिकट रहा। हाँ। अब हम रुपया कमाई कि घर देखी, अब तू ही जौन कहो करी। नहीं, घर देखा जरूरी। भैया, तू कुल झूठे अफवाह उड़ाए है। हमारा मुँह पे बैंड हो जाए तहारा पे। तमीज ना है, बोले कैसे बात यस लड़का। तू चुप रहो, जैसे कौनो हाथी के मैल। सुन लियो बिलान, तोहरे घर लड़का अगर हम पाए होई, हाँ। तो हम पूजित संझा सुबेरे गोड़वा धोए के पीत। अब हम मर जाब जहर खाए का। मगर ये अब की 21 साल का सफर रहा, लौट के आए, 1.5 करोड़ का मुनाफा रहा, अब का करी? मेहरारू देखी कि हुआँ जाई? नहीं, पैसा हाँ। जिंदगी है, हाँ। तो बहुत कमा सकत हो। ये बिगाड़ू भैया। मगर अगर इज्जत चला गए, अब सुनो काका, इज्जत दोबारा नाहीं कमाए पइबो। दुनियादारी ना बताओ। हाँ। हमार अइसन कौनो चीज करवाए देते हो कि एक सारे से पीछा छूटत। अरे हम कवन गलती कर डारेन रे? देखो बिलान दास। सार बाढ़ा का जबान गति वो सार पकचोदी करत हो। अब हेसे बड़ा गलत तू काव करबो? अब बताओ। अब काव करबो, अब काव बताओ? करी? हम कुछू नाहीं किहन है, ई सब अबे गलत चोर ऐसे सारे कहा थे, अब हम का बताए, पुलिस थाना कह दिया। अब देखो बिलान दास, हाँ। अगर तुम मेहरारू छोड़ो, हाँ। तब नाहीं उचित परत है। हाँ। यह लिए कि दुनिया में बेइज्जत हो जाबो, फिर दूसर बियाह शादी नाहीं होई। हाँ। आए? वो तो है। अब ये गलत, बहुत बड़ा गलत किहे। ए भैया। हाँ। दुनिया में समाए भरे के नाहीं। हाँ। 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 तो एक काम करो, तू देश परदेश ना जाओ। हाँ, हाँ। आए? और आपन मेहरारू लड़िका देखो। ठीक है? हाँ, हाँ। और अपने बप्पा का, अब जैसे मान लियो, अगर तुम मार के भगाए दियो, तो इलाका थूकी। हाँ, हाँ। एक ठो बड़वा लड़का रहा, हरामी निकल के साला मार बपो भगाए दी। तो खोद के गाड़ दी। नाही, खोद के गाड़ब नाही ठीक परी। हाँ, बांट लियो हिनसे। हाँ। हाँ। हे भैया, बांटा वाटा ना, हम पही बिलाए जाबे दुनिया में। नहीं, बांट लियो, बांट लियो, बांट लियो, काका, ठीक है। बटबवा फिट रही। तू आपन इन्हें फरके दे दियो, खेते में कुरिया उरिया धर दियो, घरे ना आवे पावे। हम कुल मिलाए बांट ले, भले हम कुरिया में रही। हम ये सोचित है ना कि जाई वही घर बनवाए ली। हाँ। हाँ, पैसा धरे है ना भाई, 2-4 लाख रुपया। हाँ। वही का बनवाए के हम रही है, रहबे ना करी। बिलाए जाबो। एक नंबर। ई काली उ मारा हम लेबे रहनी 1 बीघा खेत। काहे दिमाग खराब करो? बप्पा कोनो गलत काम नहीं किए हैं। अरे अब्बे, ये मुंह पेल दे बस अब्बे, खाए क्या भाई, भाई? ए बिलान, ये बिंदु है। अब हम चलन। हम काला पीला आज तक कौनो पूत पतुआ नहीं कहीं, खटिया बैठे हुए उठ जाओ हमरे घर से। हम काला कहीं। काला कहबो? हमार पतोहिया। ये तरह गोरहर आदमी का काला काहे कहत हो तोर सब भाई? तो करिया है तो करिया कही तो का बा? नहीं, हम करिया है तो सबे कुल्ला नाय है। तो जाओ अपने घरे। हमारे घरे हो काका। न्याव छाटा। हाँ। बहुत है न्याव छाटा। अब है पैदा भए 3 दिन भवा हमर कुल्ला नाय ही, काला पीला कही है हम। तू बैठा रहो काका। नहीं कही है वो। करिया कहब। कैसे कहबो? कैसे कहबो? अरे तो कहबो ना। हम कितना बड़ा हरामी हन, इलाका में चर्चित हन हम हरामी से, हमार मेडल मिला है हरामीपना का। काका मारो, हम ना बोलब, तू मार ना दे। अगर उठ का सोटा, तब तो बियर हो जाबो जुटे 1 मिनट में। एक बार जाने रही हो। हाँ। जाओ, तुझसे कम ना आए हैं। काका हो। समझो, आओ घर। काका नहीं, हाँ। तोहार मेहरारू ही बदचलन। हाँ, है, हाँ, तो हम कही था। हम माने ओकरे बाप से। बदचलन ना कहो। है बदचलन भाई, देखा तो तोरे सामने मार दी। अबे तोहरे जिंदगी लड़ा भैया, हम जाइत है। अभी हम हाँ। जाबो कहाँ? जाबो कहाँ तू? इतना गलत काम करके हाँ, तू जाबो कहाँ? तो का यहीं मर जाई, आओ का? हाँ। हम चली जाब। कहाँ चली जाब? कहाँ जाबो तू? निकाल चप्पलवा, तेरा तो जब इतना पैसा खर्च के तारे बिन हम जाए देबो। तोहार मरद हुआ है। अउ तुहरे दोनों जने रहाओ। हाँ। अब एकरे सन पता हवन सारे का धरा है का, तू का देख के मने यही मेरा अंचे पंचे काम की हूँ भाई? हरामी हम कुछ नाई किए हैं, मेरे बप्पा की मैं ना कहो। काका। बहुत सारी यार एक बप्पा है। जो हम एक बिस्वा लिखा है ना, वो का तू खरीद लियो तो? हाँ। बौरान हो सर। नहीं, हम घर ना बनवाए, हम लंबा चौड़ा बनवाए। क्या हम मतलब? हाँ। वो एक बिस्वा बेच दियो। हाँ। और रुपयवा जौन धरे हो, दोनों मिलाए के बढ़िया वही खेतवा में घर बनाए लियो। घर बनवाए ली और ले एक ठो चौपहिया। हाँ, अब बुकिंग चलाओ। अब बुकिंग चलाई। अब पैसा पाओ। पैसा पाओ। जौन खर्चा करो घर का। हाँ। बिलाए का आएगा नौबत तहार भैया। का बिलाए नौबत आएगा? वहाँ देखो। तेल ले आओ, तेल है तोहरे? नहीं, तेल पेरावे चुप रहो बप्पा। हो तब भाई। चुप रहो, चुप रहो। नहीं रहा जो का कुल ना करो बिलान दास। एक दिन तहार आँख खुली बेटा। बताइ दीत है, या कहते आँख हमार खुला है, हम ताकित है, हमरे ऐसा है कि नहीं। आँख आदमी जब पैदा हुआ था, तब खुला रहा था। हम, वह देखो, वह देखो, हम घर मिलवा आए हैं। हर बात कहा तो घर मिलवाओ। अब क्यों जब नीक कह दिए, तब तू सार उल्टे सीधा बताइबो। भाई, कहा बप्पा होन का कहा मानत हो? हाँ, हुआ, हुआ, हुआ। चलो ठीक है। अरे, का का बप्पा जानो? हाँ। एक मिनट है, जो ठीक पड़े तो ही बताओ, वो हुआ। हाँ, तो बताई तो का मैं बतावे है? अब वह अपन हमारे बिस्वा तू ले लियो। एक बिस्वा बेच दियो और बढ़िया दुई माला घर बनवा लियो। हाँ। दोनों परानी जाओ हुआ रहो, एका सारे छोड़ दियो हुआ रहा है। मारे सारे। हुआ जाई तो मुँह मूत मारे लेटाए का है। हाँ। बात खत्म। और मजे मजे हाँ। तो कहूँ अपन जहर वहर दे के हाँ, आपन जौन बचा है, वरासत तोहरे नाम से हो जाई, और बिलान दास देश परदेश कान पकड़ लियो, ना जायो। ना जाओ। नाहीं तब जान तो लो काम करो काका, हम रुकब ना इसी। हाँ। हाँ, चल रे, चलो वही लगे, एक रात तोहरे यहाँ रुकब। अरे भैया बिलान दा, हम तुहैं बिल्कुल लड़िका आपन जानित है। ना जा। दोनों परानी चलो हमरे घरा। हाँ। या कोठरी खाली कर दिया, अब आपन हफ्ता 15 रोज रहा वही मा, तब आपन घर बनवाए लियो, तब चला जा अपने घर मा। रहो कि तुहैं दे दीत है, जब तक घर फाइनल ना हो जाए, तोहरे यहाँ रहब। आओ, चलो। चलो, आओ, चलो। चली, चलो। ना जा भैया। भाग खड़ुआ ससुर साले, कुकुर, मर, चूतिया। खोजते सारे हम मुँह में बस उलट जाबो। बौरान हो तू भैया। सुअर घस मुँह लिहा सार पचर पचर करत था। मुँह सार जैसे घोड़े के पिछवाड़ा। इतना गलत चल रे। हो रहा, तब तू नाहीं सोचा अरे रहा। चले जाओ यार, तू बहुत हो जाता है। हरामी साले। दिमाग रख दियो हमार पूरा घर, झूठा लांछन लगवाए का।